ओम जय घास महारानी, बोलो जय घास महारानी। केतनो जोताई तुहका, केतनो जोताई तुहका, करथी तू मनमानी। ओम जय घास महारानी। अरे अब तो चली जाओ देवतिन, बताओ हम कतना जोताई थे तुहका, आय, लेकिन नैहरे के चुरैल तू जाबे नहीं करती हो। बताओ, ट्रैक्टर वाला आवत है, 500 रुपया बिगहा लिया था जोताई, और यही ताईं हम जोताई थे कि तू चली जाओ, लेकिन तब्बो तू नहीं जाती हो। बताओ, किसानन का तू परेशान करके धई दिहे हो। आय, अब्बे गोहूँ धान लगावा जात है, केतनो खाद पानी डारो, लेकिन तोहरे कतना न धनवै हर्राए, न तोहरे कतना गोहूँ हर्राए। आखिर कवन विटामिन तू पाए जात हो बगैर खादिन पासी के? बताओ, बताओ। हाँ भाई, किसाने खादो पानी डारत ही, सिंचबो करत ही बेचारे, लेकिन तुहाई कहाँ से खदिया मिल जात है? हमरे यही टेंशन बा, एका आज तू बताओ, नहीं तो जान लियो आज हम यही टेंशन में खा पियब ना। आ तू तो खाती नहीं हो धकियाई के, मच्छर रात चली आवती हो, ना बतउबू का? अरे बोलो भाई, कुछ तो बोलो। ना बोलबू, ना बोलो भाई, तुहार मर्जी। और हम जानता हन तू हमारी स्पीड ना छोड़बू। ठीक है भाई, रहो जबरदस्ती, कतनो जोताउब लेकिन तू जाबू हइये ना। नैहरे के बरम और नैहरे के चुड़ैल तू गेछे आहो। जाइत हन, तुहिन रहो भाई। आज नौता दइगा है, आ जाते कह दी चला जाते नौतवा खाए औते। अरे राम हो, हमरे सबका कहूँ नौतवा ही नहीं खाए के मिलत। अब मनसेधुअन का मजा बा, जाए बल भाई पूड़ी पनीर काटई। आ इहो ना मनसेधुआ कहते कि लाओ दुई पूड़ी जेबवा में धइली, लेहे चली अपने मलकिन के ताए। ये करी ताए कौनो मनसेधु नाय मोहाते। आ वस कहिहैं कि हम बहुत मयाइत है। अरे हमें कहन ना, वो लाओ कुछ खाई ली, भूख बड़ी जोर लागी है। अरे काव खावा, आज गौवा में अपने नौता बा, तहार नौता है। नौता बा? हाँ। काव नौता जाई, हम नौता उता जाब ना। अरे गांव देश के बात यह है, जो तू उनके में जाबा तो तोहरे में ही है। एक काम करो, जाओ, चला जाओ, फालतू काव परेशान होई, चली चूल्हा बारी बनाई। तो तू उपास ही करबू फिर? अरे हम कुछ खा लेबे। अच्छा जाई तहन। और तनी कपड़ा उपड़ा पहिन लियो। अब गांव देश के आए, काव कपड़ा पहिनी? अब नीक नीक पहिन के जाबे, अब मान लियो कह दिए, "हे भैया भगलवा ओहिरिया कराए दियो," या मान लियो पतरी सतरी कह दिए उठाए दियो, तब अब नवा नवा पहिन के जाब तो बेकार रह जाए। ठीक है, जा। का गड़बड़ थोड़ो है? नहीं, नहीं, जा, जा। जाई हम खाए आई फिर, आए? जा। खवावे लागे होइहैं? हाँ, संझा होई के खवावत तो होबे करिहैं। अच्छा, ठीक है। कहन किंचा नीक नीक पहिन ओढ़ लिया। अरे, ऐसे जहाँ पावे तहाँ नौता हकारी थोड़ो चला जाए के चाही। मनई मंगता भिखारी समझ लिया थे, जौने हिसाब से पावे कपड़ा लत्ता घरे पहिन के चला जाए वैसे तो। अरे, इनके ससुर खिया हम पेट धोए हन, ये ऐसे कैसे कहि दीन ये हमका? इतनी हिम्मत ये ऐसे हमका कहि दिए? अरे, ये तो एक जनी कहिन चला जाओ नौता, तो हम चला गए, नहीं तो हम नौता जाइत? अरे, एक जनी जीव का लाग रही, नौता खाए आओ, नौता खाए आओ। अरे, हमें जानत होई तो हम नौते न जाइत। इनके औकात कैसे परी कि हमका ससुर कहि दीन हुए, मारिन मूड खराब कइ दीन। हम तो सोचन गांव देश के नौता आटे, चला जाई, थोड़ा हेल्प कराई ली, चार जने के साथे बैठ के दुई पूड़ी हमहू खाई लेबे। लेकिन हमें कौन पता रहा कि यही मेर ससुर हमका कह दी। केकरे लड़ाई होती है, के के का बरबरात है? का होई गयो? इतना नीक सुख गए नौता खाए। मिल गए ससुर कहूँ हमें दाएं बाएं, तब ना गोड़ हाथ तूर देहन सरऊ तो बतइहैं वह। अरे का भो, नौतवा खायो? हाँ, नौतवा खायन। ये पनीरिया अच्छी रही ना? बहुत नीक रही है पनीरिया। अरे, हमरे ता काहे ना लेके आया? तोहरे ताईं कहे नहीं लेके आएन। आज के बाद अगर कहूँ हमें नौता भेजू तो मारब, तुहार मुँह पहिले टूटिए। कै ससुर के हिम्मत कैसे परी कि हमका कहि दीन हुए? अरे का कहि दीन तुहैं? अब ना पूछो काव नाई कहिन हुए हमका। अरे का कहिन बतउबो तो, नौता दइ के करे तो कौन इनके हिम्मत परि गए? जैसे पहुँचन घर मालिक के बेटौना सार, हाँ। हमका कहत बा, "का उल्लू सारे तुहू नौता आवा हो?" अरे महाराज, तो एमा का रिसियाए वाली बात ही है? जब उल्लू यस तोहार मुँहे बा तो कहे का और?